दिखत बा। अरे यार, ओ नदी किनारे आई गई, शिकार उकार करे के पहिले चलते रही मैदान के लिए हम। अरे यार, आई गई नदी किनारे, यही कई लेथी। अरे यार, जिन्नवा के यही पेड़ के तरे रख देथी, बढ़िया रहे सेफ्टी से। यार, बंदूकी रख दी, नाही अगर खतरा उतरा होइ जाए तो यही के मार देबे तुरंत, एका लइ जाए के पड़े साथे, ओका ही रख देथी। बंदूकी रख देवथी तब नाही यार, हगत की कोनो मार देही तो गड़बड़ाए जाई। बंदूकिया रहे ना, सरदार बनिन गई, अब रेल देब चले जाई। हाँ, चली इधरे के लिए। अरे सातो नदिया परवा से मोर भैया अइले रे, ननदी मोर भैया अइले रे, ननदी। पानी त बड़ा नीचे बे यार, मैदान करे जाब त भाई ढोब कैसे? गिर जाब कहियो ढुमनी खाबै। ए बाटल बा, चलते ही भरब और प्रेशर बनाब। बैठा बेस्ता साहब मल्लाहवा जी उबियाए लागी बा। ई मल्लाहवा सार कतौ हगई मूतई जाए लागब ना, तब सार टोके, कहूँ रिश्तेदारी जाए लागे तब टोके सार। इस त पानी इतना नीचे बा। अरे मोरी बपाई रे। अरे यार, कैसन धुआं निकलत, अरे बाप रे। ए मोरी माई, कैसन धुआं। मैं हूँ जिन, मैं हूँ जिन, मैं हूँ जिन। हुकुम करो मेरे आका। आका? हुकुम करो मेरे आका। आका नाई। हाँ। पापा कहा। भाग भोसड़ी वाले, मैं पापा कहीं कहा। अच्छा, पहले इहाँ से हमका बहरे लाई चला, तब हुकुम करी। हुकुम करो मेरे आका। हुकुम का गांड मेरा अभी झंख मरियम उतार दे यार। नेटवर्क नहीं था मेरे आका। नेटवर्क कहीं नेटवर्क नहीं है। बादल है मेरे आका। कौने ओरी बादल देखात तो है? ज्यादा बोलबा, लकड़ी गणिये पेल दे भाई, यो बता देते। लाई चल साफे सारे, जिन है का हुआ है तई? या! या! ए, अब जाबो करबे, 1 घंटा खखबे करबे, ये यहाँ कैसे? लाई चल सारे साथे। अरे यार, शांत रहो, शक्ति लिया आवत पहले। लाई आओ। यो! यो! आ गए मेरे आका। अरे कहाँ गए बे जिन्नवा? गणिया के निचवा देखो मेरे आका। अब सारे तोर शक्ति खराब होइ गयो अब का? सारे धाइया उतारता है, धाइया लैंड करता है, धाइया लैंड करावता है। ई का गुलरे गुलर पे उतार दे है तई। गुलर ये खाई गया। लाई चल बहरे साफे सारे नहीं तो। आका, ये 4G का जमाना है मेरे आका, 5G चल नहीं रहा है मेरे आका। शक्ति मार सारे दूसरे जगह साफे लिया चल। कितना जगह शक्ति मरवउबा गांड में रावता है। निपोरता का करे के पर पेड़वा पे एक दे झंख मारी पुतार दिया, गुलरे के पेड़ा पे लटकाई दी है। वैसे कूद ना सकता है। ना कूदब, शक्ति मार जल्दी से। ला मार देते हैं। या! सारे गायब भए, यहीं कहीं रह गए, तोर शक्ति सारे खराब हो जात है। भारत बहुत बादर घेरे न। चल अब दे मार देते ही पक्का, अब दे तोहका हम। या! आ गए मेरे आका। हाँ, अबहीं जाए के बढ़िया जगह पर लैंड करवाए हैं। तुम का खजुआ सारे गुलेरे हुकुम करो मेरे आका। हमका ये जौन पूछी, जौन कही तो कमन कही देबा? बिल्कुल मेरे आका, जो मंगावा उहे लिया के तोहरे सामने हम पेश करिए, चाहे जब। चाहे जब। एकदम तोहर नौकर है मेरे आका। हम एक कुंवार कन्या लेते आएंगे। कन्या? हाँ, ला एकदम। बहिने मंगा दे। मंगाई दे। या। जल्दी से। यो। निपोरा ते कहाँ आई? हाँ? देखा का तो छुपी छुपी ना आए। जिन सारे बात हो, इन चापई लागा भी। रुक जा, ज्यादा बदमाशी जिन थाना, रुका मंगावत ही। यो। सारे दिन एक दे सारे पेड़ उतार दिए, एक दंगवा उतार दिए झमकमारी में। आई नहीं क्या? कहाँ आई? तब तो है गणिये जरत बा। लो मेरे आका। अरे जिन सारे भाई ते इतना बढ़िया काम करे, कुछ कहा ही बात है यार। अरे मेरी जिन, अरे कितनी खुश, सारे बुला। अरे जिन सारे, का मंगाए रे? अरे इस काम चला ले। बस नहीं, नहीं ले लेका। मेरे आका। ई सारे न मनइन मन से दे तो गाँव का सारे नहीं तो। का करे मेरे आका? जब इज्जत तो ताही इज्जत। अरे, रुक जा, हम गाँव घरे पहले। अरे, जिंदा, आका बचावा, हमारे पकड़ ले अभी। बोल बचाओ सारे, का मंगाया ताई? हाँ? गई मेरे आका। ताई सारे ना, अब चापब सारे गणिये मोहनंग बेचारा बेका जाने रहे। का भाई आका? जिन नसरवा का आका ताई के एक दिन ससुरुआ, एक दिन हुआ, इहाँ, इहाँ। ससुर मनई रहा, छक्का रहे। ई छक्का रहा? नाही ससुर तो ही ना देखात रहा। तब का चाहत हन मेरे आका, बोलाई। अरे सारे, एक कन्याकुमारी एकदम अप्सरा मंगाओ, अप्सरा एकदम देख के मिजाज रोवा रोवा खड़ा हो जाए, जल्दी से मंगाओ। अरे आवस पहले जगाई लेता है, आप बुलाओ तो ही मेरे आका, आप बुलाओ। यो! चार दिन में रेला तो ठीक हो जाबा। आई ना? कहाँ आई? अरे, रुका रहा। ना सारे नहीं, तोर शक्ति खत्म हो जात बा। अब तोहिन के मनाई। लो मेरे आका। अरे सारे तोर गोड़वा कहाँ रे? हे अब। पा सारे नहीं। इतनी खूबसूरत। आह। इतना हमारा आका का बड़ा जात मना हो। का छे राजिन सारे? का भा आका? अरे रानी, कितना कहाँ से आई हो तू? आका, रस के हटा था, रस के हम रोमांस कर ले थे। अच्छा, अच्छा, सारे, छोड़। तोर पहली वाली रही, तो हुस सारे रंग लड़िए मनाओ, समझे? देखा, फालतू चला नहीं रानी। बोला। अरे रानी, चला तू। ए! कहाँ? भागे से। हट, चल हमारे साथ। तोरे साथे रोमांस हम करब, मार दे हाथ। नमस्कार भैया, जैसे कि देखत हन हमार पूरा टीम और भैया गांव देश वाले हैं, भैया बहुत सपोर्ट करत हैं। और भैया वीडियो अगर अच्छा लागे तो लाइक और शेयर, सब्सक्राइब चैनल जरूर किए भैया। जे जे चैनल सब्सक्राइब करे भैया, यहाँ देख ला, यहाँ भैया ऐसे प्यार दुलार बना रहा भैया। पार्ट 2 है, पार्ट 3 आए भैया, समय ज्यादा ना रहे, ये नाते एक पार्ट 2 कर दे भैया, 3 आए कल परसों ले। धन्यवाद भैया। हमारे दादा कुछ बोले चाहते हैं, कुछ बोला दादा। हमरे सोनू भैया बहुत कुछ बोल रहे हैं। हाँ। जो नहीं भैया, आप सब प्यार दुलार से भैया, चैनल मोनेटाइज सबको सपोर्ट करा जा। बस वही बहुत है। धन्यवाद भैया। धन्यवाद।